है। पहले ई मछरी गिरे में बड़ी, बहुत बड़ी बड़ी मछरी बे, तोका नाहीं पता है। ओ हवेल मछरी एमे ना आवत है। अच्छा, अच्छा। अरे, हवेल मछरी, हवेल मछरी। हवेल, हवेल। हाँ, जौन उठा के जेबो में रख लेथी। हाँ, अरे बहुत तेज आवत है। हाँ। आओ, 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 कहाँ बा, कहाँ बा? ए, आवत एक, रुक जो। आवत। अरे, ई कैसे मारत है? चुप रहा यार, एकर कोचिंग के है, हम तोका नाहीं पता का? अबे उठाए के रख, हम ना, हम नहीं बुला ले, ज्यादा बोला बाला जिन। आ जा, आ जा, आ जा। नीचे जात का लग गई है? नाहीं, अबे हिचत नाहीं। अरे, हिचत कैसन बा? अरे, अरे, मन माई रे। अरे, आओ। पकड़ा, पकड़ा, आई का? पकड़वा रे, पकड़, पकड़, पकड़। पकड़वा। अरे, उतर तू। अरे, जबरदस्त बा। खिंचवा। पकड़, पकड़। अरे, अरे, खींच, ऊपर खींच। ऊपर खींच रहा, खींच, खींच। खींच, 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 ले, ले। देखा। ई का हो रे? यार, अरे। अब बहना किया मछली है तो। तू सब तेजी से खींच लिया है। तो छोड़ दे। छोड़ दे, छोड़ दे। तेजी से नहीं खींचो तब तक हवेल मछली फंसता ही है। हाँ। अब के चलते मांगुर फंसाई है, हाँ, फैला रहो, फैला रहो। फैला रही है। हाँ। हाँ, मांगुर। देखा थे तोहार सब कब भैंस पगलाई। अबे तू फंसा हुआ, तू ना फंसा, हाँ? मांगुर बहुत काटा रहा। अरे काटा से कौन मतलब बा? भूज खाई जे, बात खत्म। मार के ऐसे जाबे। रुका। ए यात्री की, ये। भागत ना बे, रुक, रुक, अरे सारा बड़ा जांगल गणियम ना, औकात ही नहीं उतना। अरे नहीं यार, यहाँ का? अरे तो मछरिया बे, ओता मारब, भूजब, तब चापब। चापब तब मजा आए। अरे यार, हे गहिर का हो? ए, और का? तब निचवा मछरिया होए ने? हाँ, निचवा टकटोरा। हे, तो कहाँ भागा जात बा? फिर पकड़े पका। कैसे अपने आप भागा जात बा? का बात बा एकर? मछरी उछरी ये हम बतावत है, ये ना लागे मछरी। यहाँ पेलवा मछरी में रहा, तुम आवा चली। पेलवा मछरी है। पेलवा मछरी मारब कहीं डंडवा के खेत सही हो जाए। निकल बग नहीं आए। हाँ, चला, हाँ, चला। अरे हमार गोड़वा पकड़ा यार। देखा। मुँह जान था। देखा, देखा। चला, ये चला, छोड़ा। चला। ये चला, जाल चला, था। चला, माउक ले जा फिर। आवा, आवा। आवा। हाँ, जूते उते उठा ले कुल। अरे, तो हम 2 घंटा से खाले ससुर नाती पगलाई करे हाथ गया। का पगलाई के आई, आई है? ऐसे ला। मछली ना निकले। मछली भाई मजा के मिलता है, तोका ना पता कोचिंग के ये कर, आवा। चला। आरा हिले, रुक बे। छपरा हिले, हिले ए, ए, पूरा। बच्चा, रुका, हाँ। रुका। अरे यार, एकर मतलब मछली नाहीं मार के हमें छोड़ देबा का? तू आ चूतिया, तोहरा नाहीं समझ में आवता। का चूतिया ही आई है? चला आवा पहले। छपरा हिले, पटना गनवा ही आइले ही आई है। बात है, आराम चले में शेर आवत है। शेर आवत है, एक नाते गाना गावत है ना। अच्छा, हाँ, सुनत रहे, डराई जाए। गनवा सुन के मगन हो जाए वो। ये बहुत भारी है। पहले तू चला, आवा, चला, आवा। ये, हाँ। हाँ। इतना और इतना बीच में अगर आया ना, गांड मार ले। पगला यार, ये लगा हुआ था क्यों? नाही, वो सड़क ससुर का ही नाती, हमार मछरी की चाप पकड़ ले बा। पकड़ सारे, हम नहीं, चाप पकड़ ले बा। हाँ, देख, पकड़। अरे, अगर सारे हम ऐसे ना, साहिल। हाँ। आओ, जोन देखा था ना, हाँ। बिचवा में पेल पालने वाला है। क्यों रे? हाँ, ओए से लेके और ओए तक। हाँ, हाँ, वही पुलिया तक का? नहीं बाबा, हमरे दादा वाले उठौआ तक। गड़ावा तक। अच्छा। पहले पकड़, मछली ले पकड़। हाँ, पकड़ सारे। केहू के बीचे में आवे जिन दिखना है, गान खड़ाई है उनकर साइकिल। वो इसका क्यों रे? लगा के। हल्ला मत कर, हल्ला मत कर, नहीं मछली रानी भाग गई हैं। ए, ए। बोल दी, बोल दी। ज्यादा अंदर तो नहीं मत जे, नहीं तो भाई गान मारा गया। तै जाबे? हमरे सामने वो चापे चलावत है। चला ना। अरे, समझे में नहीं आवत है। ए, सही है, हे मेरे पकड़ सारे। कहाँ? अरे पकड़ रे। अरे सारवा, हमारे हथवा सारवा झटक लिए। तोने सारे ढेर ज्ञान देत है, हाँ? हाँ। हल्ला जिन कर, रुको रे। हल्ला मत कर। ए, सारे आए, आए, हिला दे। ए, अरे मोरी मैया। भोसड़ा वाले। अरे यार, पगला है का बे मछरी? कैसे ऊपर आई भोसड़ी वाले? पकड़े ना देता कायदे से। भाग बे, इतना अच्छा पकड़ा रही। अरे सारे पकड़ते, बस सारे। तम पगला यहाँ का। पागल है रे आधा सारा। हमरे ए, मार, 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 चल, चल, चल। मछली मार, मार, चल, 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 चल। चल रे, चल। अरे, अरे, चल, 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 चल। ए, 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 भाग ये, ये। भाग। ए, ए, रुक रे। भाग, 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 भाग। भाग, भाग। अरे, तो भाग, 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 भाग। ए, पहले इधर आओ, इधर आओ। अगर ऐसे ले खावे, हमरे दादा कुर्बानी ना कराओ, बहुत मारब। दिखाना चाहता तोरा दादा कुर्बानी आए हो। आओ। पहले हमार बात सुन, ए। अब्बा खड़ा। भाई, एक पड़ाका मार, ज्यादा बोल रहे। समझे में नहीं आता है? का हुआ है? पहले बात सुन, उतना दूर से उतना दूर तक बीचे में आया ना, चाप चुप नेपाल नगर पहुंचे। का करबे? मारे तो ना मार। ए, हाँ। इतना मार देते, सरकार बात कह के रहे। सुन रे, चुप रह। हाँ। हाँ, का हुआ? अरे, दादी तोरे दादा लगे आ गई। हाँ, ए, अरे, समझा ले। समझा ले ना, तू शेर भी है। ए, चल, चल, चल। ए, हम अरे ना मारा। अरे, अरे। भाग, भाग, भाग। अरे यार, चल, चल, चल। अब चलिए, चला। अगर वहीं दिखाई दिया, बहुत मारा सारे। तो बताओ तो। एक वाला अंचल मारा बहुत। हमें दादा को था, वो लगा मारा। पहले मच्छर पहले, पहले दादा लिखा ले। जानते हो, वो जाए, वो ज्यादा जा खड़ा है। वो तक जाए ना, तो वहाँ से पकड़ चल सारे। बस करो, पहले देख ले कहाँ जा। देख, देख। करो। क्या गोड़ धोत है रे, मछरी मार गई है कि नहीं? नहीं। अरे? अरे? ओ, ढपेल मछरी। अरे, आवत है रे। हबेल मछरी सारे। हाँ, उहे, हबेल। नीरज बे। ए, ए, चुप रे, रुक, ऐसे। एका बाहर से रहो, सारे ये हल्ला करता है। हाँ। हम तो हिल का अबे मार भागी जाते हैं। अरे यार, रुक। रखी ते बाहर चल। अबे हाथवा लगाई ना, हाथ से आए, और घाट से पकड़ दे दे तो। नहीं, रच, रच। अरे सारे। ए, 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 हाँ। ए, देखिए, उन्हें सारे अपने दादा वाले से नहीं मारते हैं। चल, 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 चल। हाँ, चल। अरे सारे, आराम से ले। धोई नहीं रे, चप्पलो धोई होई ले, गोड़वा ओड़वा सब। अरे सारवा, चप्पलवा भागा। चल देखी, चल, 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 मारी सारे। चल, चल, चल। अरे हम लोग लिया ले रे। आओ, आओ। आराम से आओ, पीछे, पीछे आराम से। हाँ, हाँ, चल, चल, चल। चलता कहाँ ना? यहीं रहता ना। तू चल, जा, जा, राजू। अच्छा, आवा, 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 पीछे, पीछे, आवा। आओ, यहीं, आओ, आओ। बिल्कुल काहे, बिल्कुल। ये बाहर है? रुक जाता ना, घबराता ना। क्यों रे? बाहर है? घबराता ना, का हल्ला करता है अरे एकदम? बताइए हाली से। पगला यह का एकदम? लेहू नाई पावत है। चुप रे, हाउ कौनो बैठन लागत बा। निहुर का, निहुर का। अरे यार, गितवा ताई जाते रे। हमारा ये पड़ाका घिस का। क्यों रे? हल्ला करता है। मैं कौन देखा ही तुम? अरे, नेहू ना जाता है। आओ, कौनो नहीं है ना, ओ। जल्दी आओ, जल्दी आओ। ये पकड़, ये कार, ये, ये। चल, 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 चल। हिल कौनो हो रही, हिल। गमछा पकड़, गमछा। गमछा फैलाओ। अरे, गमछा फैलाओ, ये 10 गमछा लेके आइए। ऐसे से। अरे। ई काम करत है रे? हाँ यार। घास देता ससुर, मारे एक पड़ाका खींच के भाई। क्यों रे? तै पकड़, हे बच्चा, तै जो पकड़, तै जो पकड़, तै सर पर आओ। पकड़ रे, पकड़, हाँ, तै पकड़, तै पकड़। हे, हे, इधर पकड़, इधर कतौ। ओका मोड़ ले, मोड़ ले, मोड़ ले। अरे, और हिल ले। हिल, कितना मत अरे, तो जना कोपा टोबा तो हट गया तू से बे। बाबू कहाँ? क्यों रे? ये कब जाया जी? कहाँ से तीरे? मछली खाए चला ऊपर। बाबू कौन मछली खाए चला? हमारे डर लागत भैया, हम अंदर न जाए। ए यार, सही कहा था यार। ए सही में यार, हमरो माई कह रही नदी किनारे जिन जाए तो नहले रे। तो खा लिया चला यार। किनारे कहाँ आई है बे? हम तो बीच में ही, हम तुम्हें। बीच है? बीच में है। अरे ओकर बीच ना बक, पागल मारे एक पड़ाका खींच के भाई। आधा उधर का, आधा उधर का बीच हमसे पड़ा है। क्यों रे? भाई, माँ बाबू का है, हार के हैं। अब नहीं समझे हैं। अब का मछली खाई जाए हमसे बे? का खाई जाए? चला बनवावा पूरी और हम कहे कि पनीर। सबे मारे जाए। बाढ़ में जाए। हम एकर कोचिंग किहे रहे यार, लेकिन सरवा का करी मास्टर। कोचिंग मोचिंग भाई, मास्टरवा तोहार वैसे रहा। आजू बाजू यार, कान पकड़त है भाई, मछली आई पकड़। अरे, ए, रुक रे, हम चलते। अरे, हम चलते। रुक, हम चलते। रुक, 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 हम चलते, रुक, रुक, रुक। नहीं, मारत। हम का सोचे ना, हम चली, तेले ओले, पियाजी उयाजी के व्यवस्था करी, तू सब मार का बा? पहले सुन। हाँ, वही कहा था। ए, जा, अबे उन्हें दोस्त बनाए के ना, आधा आधा ले लेवा जाए ने। हाँ, तू सब मार का बा? ना, हम ना मार। लहसुन पियाज। ना, हम मेरे में बना के जाए दे। चल। चला। नमक रोटी खा ले, चले। चला, जा, हम तो सोचे भैया चली उहे पियजियो जी नकोलत रहे। अच्छा, खाली बड़ा वैसे चालाक है तू, आई गया। खाली वैसे सरका ना पंजू छोड़ा ले। वैसे मारी ना, मार, मार, मार। नहीं, हम ना मारब। चला घरे। हाँ, चला। चला घरे, सब चला, क्यों ना मारे? चला, चला। हाँ, चला, चला। चल देखी सारे, उधर की मारत हन का आवाज? मार, चल। छोड़ ले। चल। अरे, तो आज उनकर साथ खैर ना बैठे। ये ना समझ जाओ तुमसे। रुक सारे, आराम आराम चलता सारा, गोड़ पिराए जाए। ठीक है। ए, ये चलता नरवा में कहीं। ना कौन चाप दही मर गया भाई। क्यों रे? तो अरे गिरा था। ए, का थई? नहीं सारे, मछरी मारत होई ने। चले। अबे लोग सड़ा वाला सुनता ना? का भाई? आते उन्हें मछरी मारत होई ने। ई कहते मछरी पार पर अब रे, ये पार पर अब अरे? कहते मछरी उन्हें मारत होई ने। आधा ले ले, कह दे यार, गलती हो गई। हाँ, दे दे यार। आधा दे दे यार। हाँ, तारीफ ना। चल, ये चल, सारे 3-3 मिनट पैर पर आबा। चल देख। क्यों रे? चल, चल, चल। चल, आओ, चल। ए, हल्ला कर जी, चल। हाँ, हाँ। ए, चल। हट सार, अरे, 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 भोसड़ी, अरे, क्यों रे? भोसड़ी केतना तेज ठेल देबे? हाँ। ए भाई साहब, हम ना ठेले। हम ना ठेले, हम ना ठेले। अरे बे, हम ना ठेले यार, समझते ना तो नहीं। चला, बेचारा, क्यों रे? ए, ठेले सुख हम। पहले हाथ गोड़ धो ली। हाथ गोड़ पहले, मछली ना पकड़ा जाने। हाँ, पकड़ा थे रू। हाथ धो ली। क्यों नहीं जाए हमारे मछली? क्यों न खाबे? नहीं रे। इधर बात। अच्छा रू, तो वही कहीं कहे रहना रे। हाँ। हाँ, हाँ, ते बात, ते बात, ते अपन गंजी चार ले, गंजी चार। काहे निकाली रे? अबे मछली उड़ जाएगा। अरे, मत फेंक लीजिए जा। क्यों रे? वाला तू पकड़ के आता है। गोड़ का धोआ थे रे? चल सारे मछली पकड़। अरे, भोसड़ी एकदम पकड़ा है का? पकड़, पकड़, पकड़। हाँ, हम कोने बैठे ही तो। क्या पहने रे हबे तो आज? तोने लुकाई, लुकाई दे, हम पकड़त ही। लुकाई? हाँ। नहीं, नहीं। अरे, सारे तो गोड़की वाली, कटवा वाली है। चप्पल भोसड़ा वाले दे था। क्यों रे? अरे, अरे। तोने का करे आए रे और मछली हमने पकड़ाई। सरऊ हम कहे को ने देखे चला। का रे? कहीं सारे तोरे चक्कर का। अरे मत। ई सरवा मोटका ना बहुत नीच है। तू ही सरऊ लिया चाहे रे, हम लिया चाहे रे। कहा चला के, है क्या? मछरी मार ऐसे, ऐसे ना, चल, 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 देख, तोरे चक्कर घपेलवा वाली लेकिन मछली है। चली गई। हाँ, वो। अरे? हाँ? सुन बे, भुसड़िया वाले, कहती उन्हीं हुई कि यार इन गैन कहाँ? एक ही गैन है। इधर का हुई है। अब इधर चल। अरे सरऊ भोसड़ा वाले पार में डर गया, आए पर बा। तब ऊपर का हुई ना? हाँ, तो चल। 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 जैसे अमावा के मोजरा से रसा छुएला, रसा छुएला। अरे, पहले सुन सारे। भाई, तै मार। तू भोसड़ा वाला ज्यादा बनता है। और ये? कहता है कि तूने आपसे मार करते हैं। हाँ। ये भोसड़ी वाला हरामी है। हाँ। गया होता, उन्हें लागत मार गैन। एक वजह गैन है। का गैन मार सर के? गलती हमार रही, बिल्कुल तो ही सर की हिलाया तब यही भाई के ले गया, वही ढकेले है। वही के ओने कर हैं, लात कर हैं नहीं। चल पहले हेर जाए। वो थोड़ा वाला जो उनका से मारा बात। मैं उठवा दे, उठवा सारे गया है। अरे हाँ। मारा दो के। करे, बस हट जा। ए, बहुत चल, की चलिए, चल घर। घरे चल। और कहाँ चलते? चल। हाँ, चल घरे। चले भाई।